हवा हवा तो भरपूर है हमरे साइकिल में। लाओ जाई ससुरारी, आज आपन मेहरारू लायक रहा। जब हुआ था तब कानून चोदत था। भेजा नाहीं चाहत था तो का करे बियाह करे रहे हमसे? आज लाइब चाहे जैसा है। अरे, अरे, दमदू, दमदू, और कहा? कब चले हो, कैसे चले हो, कैसे आना हुआ भैया? सासू अम्मा पाए लागी। जिया, सुखी रहा भैया। अरे कहाँ ही? बुलाओ उन्हें, कह दो चला, तैयार हुआ, आने आ है। हे भैया, अभी माली मेरा घरे है ये नहीं है। अब ऐसे तू अचक्के महिया आने चला आए, हम कैसा पठाई दी बिटिया अपन? अच्छा खटिया में पहिया बैठा, पहले आवे दो माली मेरा। अबहीं है ना, कहाँ संडासे। अरे तो वह संडासे कहाँ, तो हमरे मन है बुलाओ। हाँ, हाँ, बुलाई था, बुलाई था भैया, बुलाई था। ये टिकुली, टिकुली, टिकुली देवी, अरे, अरे हिया, अरे, देख तोर भतरू है हमार दमदू। अरे, ई का? ये कैसे चला आए रे अम्मा अचक्के? न फोन, न फान। अब बहनी, ये तो हम हो कहा। अच्छा बैठो भैया, पानी वानी मंगाई था। नहीं, हम पानी वानी कुछ नहीं पियब। जब तक उनका तैयारी नहीं बन जाई, जब वो तैयार होई का एक बैग लइका बाहरे आ खड़ी हो जाइए, हम खुशी खुशी पानी पी लियब। अरे काहे ऐसा कहा था भैया, तार परिवार हुआ? मने वो हमार परिवार हुआ? साल भर हमार बियाह हुअन जात है, 6 महीना से यहाँ परी ही, और यक्को दिन कहियो फोन नाहीं लगाई, और ना तोहरे लोग में से क्यों जने लगावत हो कि चलो दामाद वाला हाल चाल लई। अब छोड़ो फोन फान का माख, डायरेक्ट आने चला है, चला कह दो। मने तू ई साइकिल लेके चला आए बाटे हो? ई वही पर हम बैठ के जाबे, हमार करिया पिराए लागी। अरे मने तो साइकिल ये पाए रहे तोहरे बियाहे में, तो बुका हेलीकॉप्टर लेके आई का? तार माई दादा साइकिल दिए रहे, साइकिल ला आयो, देख लो भी नवा है चमचमात ही। हे भैया, हमरे बिटिया दहेज कती मुँह ताना मारत हो तो मुँह का बंदा सा करत होबो। कहाँ है? जाओ झट से ससुर जी का हेर के लाओ, हम बातचीत करी, जो कहा तू मालिक से मिलो। अब मालिक आवे मिली ली और लई जाई, अब देर ना करो। वो हमार भाई बना खा के अपने हाथे कचाई गया। ये तो भैया ऐसन बात करत हो, तनी सबर करो। मने वो संडासे कहाँ ना हम खेतों माने चली जाई का? ये का हो? अरे कहिया आए दामाद जी? अरे जहिया आए तहिया देखात है, और का? आए है टिकुलिया का ना? किया है? ये कुली टुकली क्यों ना जाई है? मने ई बताओ, 6 महीना से बिटिया हमार यहीं परी बा, ओकरे पेट में पथरी परी गरा, ओकरा हम इलाज कराए ना, और ये फोन फान नाई करे है ना, एको रुपया पैसा ना कुछ ना कहा, कोनो मतलब नाई है ना कि पूछ लेता है। मने हलवाइन बौरान में ना हम बेन के भेजब। एका जान लो ससुर जी, अगर ना भेजबो तो बात बहुत आगे बढ़ी जाएगा, जान लियो। बीते 6 महीने से ही ये परी ही ना, जने फोन फान करत हो ना कुछ, वही नहीं करत ही मेहरारू है। तो तोहरे लोग सास ससुर हो, तोहरे लोग कहियो हाल चाल ले लियो होते हो। देखो, ऐसे पहुँचते वरहन हम उस दिन है। दिया था, दिया है किनारे। मने हमरा इनके लोग का रवैया देखी था। अब यार, धान बैठा, बिटिया हमार बैठवाइस। अब ही हमार 1 बीघा रह गया पीछा है गाँव में। जब तक धान नाई बैठ जाए, हम अपन बिटिया नाई पठाई। को टिकुली, तोहरे साफ सुनगा है, हम तहार मर्द होई, तू हमरे ओर से कम से कम बोलो तो अपने माई दादा कुछ। हम बाबू कुछ नहीं बोलब। मैया दादा के सहारे हम आई, हमरे पेट में पथरी पड़ गया है, माई दादा हमार अल्ट्रासाउंड कराई ना, का बोला, दवाई ली ना, का बोला, सुई लगवाई ना, का बोला, ग्लूकोसवा चढ़वाई ना, का बोला, माई दादा कामे आवत है कि तू? जब हमार बप्पा अम्मा भेजिए तब जा, नहीं, नहीं जा। अबहीं हम सहूलियत से कही था ससुर जी, पठाई दो ना, हमसे बुरा के होई नहीं। सीधे अंगुरी घी नाहीं निकलत, तो अंगुरिया ऐसे करे परत टेढ़। तो हमहू सीधे सीधे अबहीं कही था, तू लगरे लगारे जोने आधे पाँव आ हो, डोली जाओ, हम बिटिया भेजब नहीं चाहे जौन होए। केतना तू अपने बिटिया खवाए पियाए देत हो, दर दवाई कराए देत हो ना, वो तोहार शरीर ये देख के जाहिर होत है। तोहरे खुदे लकवा मार दिया है, जान परत है, अपन देह बनाई नहीं पावत हो, मेहरारू मोट ही अपना दूबर हो, तो तू अपने बिटिया कितना खियावत हो, कितना खिलवा करत हो, कितना दवाइया करावत हो। हे भैया हे, उनके मोटापा दुबरापा में ना जायो, कहाँ पहले बता दी था, उनका जिनसिये वैसा है, एक बैठऊ में 20 रोटी दही सरपोटत, और जो कहूँ दूध मिल जाए तो पाँच रोटी और बेसी खात है मीज के वहीं, बड़ा मजबूत है, वरना ऐसे देखत हो खाली दूबर। अब जो दामाद जी चढ़ बैठी तू है तो तू होश ही नहीं पाइबो। अब सीधे सीधा हम कह दिया ना कि 1 बीघा हमार और रह गया, हमार बिटिया धान बैठवाई ली वतना तब जाई। खवायन, पियायन, 6 महीना से ओकर दर दवाई हम कराई था, पथरी का अल्ट्रासाउंड करान दुनिया पैसा कुल तमाम लाग गा है, ले ले दौरी था। अब जब तनिक भर हरनान ओकरे जांगर लाग खेत ओत बैठवाए दीत बढ़िया, 1 बीघा और रह गए, तो अब तू आने आओ। अरे तो उहे कमवा तो हमरे है, तोहरे 1 बीघा और रह गए, हमरे पूरे गाँव मनइन के बैठ के रियड़ी गए, और हमार अभी वैसे परती परा है। चले तब अपन हम हमार भैवा और ये तीनों जने लपटियाई गए, बैठाई और बप्पा हमरे बिया काटा। हो देखो हो, मने खवाइन जियाए हम 6 महीना से, तू न खोज खबर कुछ लियत हो, न कहियो बीच में आयो, न कबो फोन। हमार बिटिया नाई फोनवा करत, तौन वरहन देत हो, तो तू ही घुमाई दियल करते बाहर से फोन। बीच में कबो आइबो तो नाई किया हो दामाद जी, कि कहियो बीच में आए हो तो भैया। अरे हम कुल के संतिया है। वह जब धान बैठाओ भा है तो हमरे बिटिया का ना है, ऐसे पहले ना दिखाई पड़ा रे। अरे तू चुपाई मारो, जिनको कम्मा हमें ना खूब जानी था। ये वह धान बैठवाओ नाते हमरे बिटिया का ना है, जैसे बैठली फिर लाग पटक जाइए। हम भेजब ना इनके किहाँ। अब ऐसा ना भेजबो, अब हम जात हई प्रधान लगे। अरे प्रधान लड़धान का कइले हैं? मने बिटिया हमार हो जाता प्रधान लड़धान से कहा। मने पैदा हम करे हई, हुआ हमरे लोग के प्रधान का। का पता प्रधान एक होए। का कहत हो दमदू, तनी जोरे बोलो। कुछ नहीं, अब हम यह जान गया है कि हमें प्रधान लगे जाए के पड़ी। अब उन्हीं कुछ निपटारा करे यहाँ। तोहरे गाँव के प्रधान के घर कौन हुआ है? टुकली, बताओ। हम जनतो है तो अपने गाँव प्रधान के घर नहीं बताए कहाँ है। प्रधान वरधान के कुछ नहीं, हमार बिगाड़ पे जाओ। धान बैठ जाई, आयो, खुशी मना के हंसी खुशी लेके चला जाओ बिटिया। ना लड़ाई, ना झगड़ा, ना कोनो बहस। हाँ बाबू, जैसे कुल रुक्यो, तैसे अब और रुक जाओ। 6 महीनों से बिटिया खवा पिया, खष्ट पुष्ट कई के दर दवाई, अब तनिक हरानी बा, तो कुछ अदा कई वसे। और जौन हमरे घर कुल बिलात है, वसे ना मतलब है तोहरे लोग का? अरे तो है का बैठवाई ले तब ले जाओ। एकर मतलब ना मनबो। अहाँ, ना भैया, क्यों ना मानब? हाँ, ना मानब। रहो, हम पता कइ लीत है कहाँ प्रधान का घर है। ई ना जानो, हम बरतिया लइके आए रहन, तो हमरे कुछ कुछ याद है। प्रधान के घर हम नाई को बताई भला, या गाँव के दमाद होई। ओ झिनकू बप्पा, मने निहायत बवाली दमाद है हो। अरे मने बवाली दमाद कहत हो कि एक ठो टुटहा बतासो नाई लइके आए। दलिद्र सार के घरे हम अपन बिटिया भेज दे रहन। जे साइकिल उठाए ले सो चल दी, सो चला आए हम आना। और लाज शरम नाई लाग, ते टुटही बतासा लइके आई भला। बप्पा अम्मा टेंशन ना लेव, हम्मा जब पठइबो तब हम जाब, नाई पठइबो तो नाई जाब। कहाँ प्रधान कहाँ ने बड़ा अवैया है। बीते 6 महीने से बिटिया हमारे यहीं परी, सरऊ खोज खबर नाई लीन, अब प्रधान का हेरत है। हाँ, गए, लौटा नाई प्रधान का, कहूँ प्रधान का डेरात है का हमरे लोग? उहे देखात है एक दुई मनई, लागत है उहे हुआ प्रधान घर। हाँ, ससुर का बियाह गौन हुए तो बढ़िया ससुरार मिले, नाई ना मिले। सारे मने इतना हरामी है दोनों सरऊ, नाई कब्बो फोन फान हमरे लगे करता है। दिल्ली बम्बई पकड़े बैठा है सरऊ लोग, तौन कब्बो नाई सोचते जीजा होला फोन लगाई दी, तो हमरे ही कौन गर्ज परी बा, हमहू नाई लगाई। कुल का कुल वैसे मिल गया। देखो प्रधान जी, अब कुल मिलाए जुलाए के कुल गांव में तो तू रोड बढ़िया पक्की बनवाए दिहो, अपने गांव यह राखे हो। हाँ, कुल जगह ही प्रधान बनत हैं, तो पहले आपन गांव चमकावत हैं, और तू पहले दूसरे दूसरे गांव चमकाए दिहो। अरे टेंशन ना लियत जाओ काका लोग, अब की अपना ही गांव के सड़क बनी, और जानत हो उहो नाई, आरसीसी बनवाई, यहाँ बड़ा बड़ा सीसी कैमरा गांव भर में लगवाए दे, चोरियो नाई होई। यसो जब चुनाव परे प्रधानी तब जिताओ, और देखो का का करी सको। अरे तो अभी तो प्रधान हो ना, अभी जौन करे का तौन कई डारो, तब तुहें सब दीहैं विश्वास पर वोटवा दोबारा। अरे ठीक है, करब काहे ना, अपने ही गाँव नंबर है, अब घबराओ ना। ए, उ कौन लड़का हो लवंडा आवत है, बढ़िया बढ़ता है, अपने गाँव तो नाई देखात। हाँ हो, बड़ा परेशान देखात है लौंडवा। ई प्रधान जी के घर ही है हुए? हाँ, हाँ भैया, प्रधान जी के घर ही है वो, पियरकिया शर्टिया पहने कुर्सिया बैठा होनी हुआ प्रधान। कहो बाबू, कहाँ से आहो? हमरे गाँव तो नाई हो तू। प्रधान जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार, पहली बाजी देखन गाँव। अरे हम आपके गाँव के जौन निरहू हैं उनका दामाद होई। अरे, अरे, अरे भैया बैठो, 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 बैठो। अरे भैया हमरे गाँव निरहू के दामाद हो तो जानो सबके दामाद हो। बैठा जाए। हाँ बैठा जाए। कुछ कुछ हुआ सो हुआ था। बरतिया में तुहें जब देखे रहे, थोड़ा सा दूबर रहो, थोड़ा जरूर है आदमी चेंज हो जाता है। हाँ, लेकिन प्रधान जी, हम आपका तनिको नहीं पहचानी थे। अरे तो भैया, अपना दुल्हा बना रहे हो, गाँव पहुना आए रहो, तो केका चीन्हे जाने की कोशिश करते हो? का जानत रहे हो प्रधान हुआ कि न चीन्ह ली? और कहो, तब कैसा आना हुआ? ऐसा आना हुआ कि जौन तोहरे गाँव का मने निरहू हैं हमरे ससुर जी, वो बीते एक साल हमार बियाह भए भाई, और बिटिया नहीं भेजा चाहत हन। अरे ऐसे कैसे? काहे नहीं भेजा चाहत हन? उनके बिटिया पे तहार पूरा हक है भाई, बियाह हुआ है तहार ओसे। वही कत्ती तवा है। अब का जानी काहे नहीं भेजा चाहत है, चलो पूछ पुछौल कराओ आप। नाहीं, नाहीं, निरहू बहुत ठीक आदमी है, ऐसन बात नाहीं है, भेजे के भेजी हैं। हाँ, कदो कहूँ अड़गम में फंसा हुआ ना भेजा चाहत हो, खर्चा बर्चा ना हुआ, तो ओकर अलग बात है, नाहीं तो हमेरवा नाहीं है। साल भर तो बियाह भए हुआ जात है, 6 महीने से ही बैठा है। अब जब हम आने आए, तो हमसे कहा था, हमार कुल धनवा बैठ गया, एक बिगहवा बाकी बिटिया बैठा ली तब जाई। अब बताओ, तुहैं यहाँ के धनवा के चिंता है और हमरे वहाँ के धनवा के चिंता किया करे तब? तो तोहरी बिटिया करे के चाही कि नाहीं करे के चाही भाई, हमरे साथ बियाह भवा का? उ नैहर चेता कि ससुरे चेता अपने? अब हम तो इतना बताओ, अभी हमरे बान नाई गाड़ा है और ये अपन 13 बीघा बैठाए, 1 बीघा बाकी है। अब कहा था बिटिया हमार बैठा ली तब जाई, तो ये तो सरासर नाइंसाफी करत हाँ। अरे बिटिया भेज दिया, अब हमार काम होकर बिलाए जाए चाहे जौन हुआ। बूढ़ महतारी हमारी, बूढ़ बाप है, भाई हमार माँ सही खाना बनावत है। प्रधान जी, हम तो ये कही था, आप उठो, चल के निपटारा कराओ, समस्या सुलझाओ, हम लेकर जाई। चलो, चलो, हम काहे ना, बिल्कुल, बिल्कुल निपटारा कराए, सुलह समझौता कराए। तहार धन हो, तहार परिवार हो, तोहरे घर का लक्ष्मी हो, लई जा सकत हो बाबू। जाओ, जाओ प्रधान जी। हाँ, प्रधान बाबू जाओ, निपटारा करवाई दो। इतने दूर से थका मादा साइकिल से आ है बेचारू। चलल जा, चलल जा, उठल जा, चलत है। आवा जा। चलो, भेजिए के सस का नाई। अरे हो देखो हो टिकुली बप्पा, ये तो सही प्रधानवा आवत बा। मने बताओ, ऐसन जहर दमाद की हमरे गाँव प्रधान का हेर के रहला। आवे दो, आवे दो। बैठल जा, बैठल जा प्रधान जी। प्रधान जी बैठा जा। बैठो भैया। अरे आप बैठा जा, आवल जा, बैठा जा कुर्सी अब। अरे नाही, आप गाँव दमाद हो, बैठो कुर्सी, हम खटिया बैठी था। का हो प्रधान जी, का मसला है, काहे नहीं बिटिया भेजत हो? हमार कमियाँ तो वो बता दीन, उनका सुन लियो। अरे अब हम गाँव प्रधान होई, दोनों जने के सुनब, काहे ऐस कहा जात है? लेकिन अब जब सहूलियत से प्यार से आना आ है, ना लड़ाई, ना झगड़ा, ना मार, ना कल्ला, आराम से कहा था तो भेज दियो। बीते 6 महीने से ही बिटिया परी बा, ओकर खोज खबर नाई कब्बो लीन है। कब्बो इहो नाई सोचे कि हमार मेहरारू हो तो जाए ओसे भेटाए आई। भेटाई तो दूर, फोनवा गड़ियम धरे रहा ना, ओका काहे नहीं लगा, कनवा के लगा लगा के बतुआई लेता दुई टोक। प्रधान जी कह दो, अद्दे जब तक बोला ना, ना, ये हम भुला जाओ हमार ससुर हुआ। देखो, देखो, वो दमाद हुआ, बाप समान ससुर हुआ था, मने का कहा था हम, इनके घर में हम कैसे अपन बिटिया भेज दी? अरे प्रधान जी, हमहू इतना बुरिबक नाई है, जब आइन है तो आराम से कहन है कि भैया हो, 13 बीघा बैठाई ले, 1 बीघा बाकी बा, वो बिटिया बैठाई ले, और आयो हम प्रेम से भेज दे बिटिया। अब तू ही बताओ प्रधान जी, बिटिया के हमरे पथरी रहा, ओकर पथरी का ऑपरेशन करवाएन, अल्ट्रासाउंड करवाएन, ग्लूकोज चढ़वाएन, मने काव काव नाई किहन, दुनिया भर पैसा खर्चा किहन। तो बताओ, मने हम धनो ना बैठवा ली बिटिया बस? नहीं, नहीं, ई बात तो सही है। अब प्रधान जी करो अपने गाँव वाली, का करो, तुहू सोचत हो वोटवा गाँवे वालन से मिली, ऐसन कोनो बात ना है बाबू। जौन ये कहत है, हुक सुनब, जौन तू कहत हो, तोहरो सुनब। है हर ताको प्रधान जी सुनो, जे एक ठू टुटहा बतासो नाई लाए, तेकरे से हम कौन उम्मीद राखी कि हमरे बिटिया पेट भरी है? तो का सोच के तू बिटियो के बियाहवा करे रहो? जब जानत रहो कि बिटिया के पेट नाहीं भरी तो ना भेजी उनके घरे। मने बताओ, हम इनके बिटियो के पेटवे नाहीं भरब? जैसे जान पड़ता है इन्हीं लोग का कुल हुआ, हमार केउ नाहीं हुआ। बिटिया वक्त तो हम नउवे भुलाए गए। टिकुली देवी प्रधान जी। हाँ, हाँ, अच्छा, ई बताओ बहिनी टिकुलिया, तोर मना है जाए? देखो प्रधान जी, हम ओहमे में की बिटिया नाहीं होई, हम बापे महतारी की इज्जत पर लात धई के नाहीं जाब। ओ देखो हो प्रधान जी, जान परे न जैसे हम भगा के ले जाई था। तो मने कुल मिला जुला तोहार का इरादा है निरहू बाबू? कुल मिला जुला के हमार यह इरादा है प्रधान जी कि बिटिया हमार 1 बीघा और बा बैठवाई ले, ओकरे बाद चाहे हम लायक अपने कही जा और चाहे फोन फान कही देब, दमाद जी यहीं ले आ ले जाइए, हम खुशी मना के एकदम प्यार से भेज देब। ए भैया, जैसे कुल सहो, तैसे दुई चार छह रोज और सहि लियो, ओकरे बाद अपन चाहे निपकाई दिहे बिटिया कहत हैं, चाहे चला आयो। ना, हम प्रधान जी हरगिज नाहीं मानब, हम नाहीं मान सकी। भाई, हमने उनसे सात फेरा लिया है, मांग में सिंदूर भरा है, वो हमारी पत्नी है, अब आज हम उनको लाई जाए के रहेगा। अब फिर तू उहे मेर बात कही करत हो। अरे भैया, जैसे कुल निपकाए वैसे धीरे धरो, ई तो नाई कहा था नाई पठाई। अबहीं कम उम्र कहो, अभी तू दुनिया नाई देखे हो, अभी तो हम दुनियादारी कुछ बू नाई मालूम है। बहुत जने ठान लेते तो नहीं बिटिया भेजता। अरे प्रधान जी, जतो ये हमरे बिटिया बीचे बीचे में खोज खबर लिया करत ना, तो कुछ समझ के हम भेज दीत। जब सुने हमरे बिटिया पथरी है, तब बौना आई आए। हाँ, मने बताओ, हम कौन करेजा लेके अपने बिटिया को भेज दी? यह देखी था यही हमरे गाँव में, प्रधान जी तनी हमरे बढ़िया मुहा करो। हाँ, लियो, कई लिहन। यही देखी था हमरे गाँव में, अबहीं साल भर भा है। ये हमरे बिटिया के साथ में चार चार बिटियन के बियाह भय रहा। अब सबका मरद बराबर आवत है, जात है। ओ, आवत है। अब ओकरे बाद यही से मोटरसाइकिल बैठा के ले जात है, समय माता के दर्शन करावत है, होटले में लइका खवावत है, फिल्म पिक्चर दिखावत है, तब ला घरे छोड़त है। यही नैहरवे देखी तो कुल जात ही, आवत ही, टहरत ही, कई बाजी आवत है, कई चक्कर आवत, कोनो पता नाहीं है। और एक ठो ये हुआ चिक्कन का दमाद मिला है। वह तो हमहू सोची था टिकुली माई कि अगर यक्को दाई ये बिचो मौते जाते तो हमरो लोग के मन तनी फरफुल्लित रहत, सोचा जात बड़ा लायक दमाद है। अरे इतने ना जब झिनकुआ अपने बेराम भय रहा, झिनकुआ दाई ना ये आ रहे। हाँ प्रधान जी, अब हमरे झिनकुआ चला गया मामा के यहाँ, मने हमरे नैहरे। नाहीं तो अब हम झिनकुआ से अपने पुछवाई थे। झिनकुआ दाई तो मनो फोनो खरी रहन हम। कहनी है भैया, झिनकुआ हमरे बहुत बेराम है। तो हूँ, हाँ, कहीं के मुँह पान जैसे गणियों नहीं बोला, इनका धई दीन फोन। कान का आई बाई मारी कुछ समझिए में नहीं है। हाँ हो प्रधान जी, सही कहा थी। तब बिटिया दाई हम जिद्दी आए गए, ये कहीं बताए दी दमदू का, हम कहे का न बताई, कोनो लायक है वो? तू का सोचती कि ऑपरेशनवा कराई भर्ती रही बिटिया तो वहीं देखाई है, वनाई झकिया। का हो बाऊ, तहार कुछ समझ में नाई आवत है। बिटिया इनके काहे नहीं मनते जनते हो? खुल के या तो बताए दो, नहीं मानी जानी छे। वह कुल तो हमहू देखी तो प्रधान जी, मने धनवा बैठवाओ नहीं, यहाँ है आने की चले हमार धान बैठावे। अच्छा ही बताओ प्रधान जी, मेहरारू हमार हो, बिना मोहिए नाई हमारे यहाँ है। और रही बात हमार जौन धान बैठावे खाए, तो रही हैं वहाँ बाल बच्चे वहीं अपना खाई हैं, आपन खेती बाड़ी ना संभारे हुए, यही के देखा हरदम। बाऊ, हमें समझ में ना आवत कौन मेर का तोहरे दमाद है। उनका कौनो स्वभाव परखी नहीं पाई था। उन्हें दइयो नहीं परख पाई हैं, तू तो इंसान हो। न जानी कहाँ से अगुवरवे ले जा फंसवाए दीन, हम फंस गए हैं अपन बिटिया के इनके घर में। हम नहीं फंस गए, हम फंस गए, बिहाल थोड़ा रोई के बिना मेहरारू रही था। तब काहे नहीं बिचाव में खोदाई आया? आवे के नहीं चाहिए तुम्हें। अब तहार धान बैठाओ के तो तुम्हें आज अपन मेहरारू याद आवत ही। नहीं जाए बिटिया हमार। रह दो, प्रधान जी से हमार काम बनबे नहीं करी। अब हम जात हई थाना पुलिस करब, जब थाना पुलिस करब तब तो भेजबो। जाओ, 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 कह लो थाना पुलिस तो। तोहरे सुनवाई खाली नाई होई, हमरो होई, हम बिटिया वाले होई। अब वो जमाना उड़ के खाली बिटियन वाली सुन जाए, अब हमरो लोग का सुन जात है। पहले जमाना पुलिस रहे कि खाली बिटियन वाली सुनत रहे, बिटियनों वाले में हजार गलती निकलत है। पहले से ज्यादा अब सख्त कानून है, पढ़ा लिखा समाज हो गया है। यही प्रधान का नाम पकड़ के सुहराए तो ना काम चली। हम जात है ये FIR दर्ज कर पुलिस का लाई। जाओ, जाओ, जुरवा लियो। ए प्रधान जी, का होई हो? तो चला गई। जाए दो चाची, कुछ नहीं होई, हम हई ना संभारब। मने बताओ प्रधान जी, इतना नीच दमाद तो हम देखले नाहीं रहन हो। आपन धनवा बैठवावे कती आना है। और बिटिया के हम 6 महीना से खवाइन पियान, हम ना बैठवाई ली। अब तो हमरे डर लागत है प्रधान जी, बच गए बाबू, पुलिस वुलिस लइका आई है हमरे द्वारे। अरे घबराओ ना चाची। टेंशन ना लियो, वैसे से लुक्खा हरदम थाने पहुंचा रहत है मेहरारू से काज ले ले। लावे दो देख ले पुलिसियो, जैसे प्रधान के देखे उन्हों देख ले। नाई भेजत हो, ना भेजो, पुलिस आई तब तो भेजबो। मेहरारू हमार हुआ तो हम ना आने आई, बड़ा यहाँ बाप बनाए। अरे कहू कैसी परेशानी है, बीच रास्ते में हाथ देकर रोक दिए। ऐसी कोई बात हो तो ऑफिस में आना चाहिए, थाने पर आते। अब गश्त के लिए निकला हूँ तो तुम बीच रास्ते में रोक रहे हो। साहब, हम बहुत परेशान हो चुका है। कैसी परेशानी बे? खाते पीते घर के हष्ट पुष्ट इंसान दिख रहे हो। वो कुल के बात ना है साहब, अभी हमार 21 साल ब्याह भय भा है और कुल मिला जुला के हमार मेहरारू हमरे लगे बहुत कम दिन रही है। तो कहीं भाग गई क्या बे? नहीं साहब, भागल नहीं। हकलाने क्यों लगा तू? मारा पीटा है? मायके जाके रहने लगी क्या? ना, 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 ना साहब, अभी तो कबो हाथ नहीं लगाए है वन्ना। साले तभी तो चली गई, जब कभी छुआ ही नहीं। अरे साहब, वो कुल बात ना है, वो कुल तो छूते रहन जहाँ छुआ के रहा, लेकिन साहब मारे वाला कही थे, मने मारे ना है अभी। अच्छा, तो बताओ और आगे। साहब, हमार मेहरारू बीते 6 महीना से नैहरे परी ही और ये 1 साल हमरे शादी खोन जात है, तो इसमें तो तुम्हारी पत्नी की ही गलती दिख रही है। काहे मायके पड़ी है अपने भतार को छोड़ के, नया नवेला हो तुम? वह कुल तो हमहू सोची थे साहब। अब इहर देखो साहब, धान का बैठौरी आ रहा, तो हम कहेन अब जाई मेहरारू लिया लाई, अम्मा बप्पा बिया काटा और हम और हमार भाईवा और मने ये हमार मेहरारुआ तीनों जन मिलकर बैठा डारब। तो साहब हम आयन, कहेन चलो धाने वाने बैठौरी पर आ है, कहती नाई जाब। अबे कैसी पत्नी है, अपना घर नहीं संभाल पा रही है, अपना घर जाकर उसको देखना चाहिए, मायके में क्या पड़ी है उसको, हिस्सा हैसियत थोड़ी ना मिलेगा। उहे कुल साहब, हम बहुत परेशान हो गए, हम अपने जीवन में बहुत तंग है। इतना अच्छा पति बेचारा, कभी हाथ भी नहीं लगाया पत्नी को कि मारे पीटे, गाली गलौज करे। गाली गलौज करते हो? ना, ना, ना साहब, अभी यहाँ कुल तक ना आया है, एक साल ब्याह भवा है ना। बड़ी गंभीर समस्या है। उसकी आंख फूटी है, मत मारी गई है, इतने अच्छे पति मिले हो उसको तुम। साहब चला चलो, समस्या सुलझाए दियो। गौवां का प्रधान का उनके बुलाए रहन। अब जानत हो प्रधान वरधान जानत है, इनका वोट तो हमें मिली, नहीं तो हमरे ओर से का बोलिहैं। अरे कौन सा प्रधान है, उसको तो दोनों तरफ की करनी चाहिए। नहीं साहब, कुल मिला के प्रधानो क एतना गलती नाहीं रहा, जौन बोलत रहे अच्छे बोलत रहे, हमरे फेवर मा रहे उनहूँ क। तब क्या कह रहे हो? नहीं, जैसे कहित है कि का पता कि हम जब वहाँ से चल दियन, कहन हम जात है थाने पर साहब लगे, अब साहब दरोगा के लइके अइबे तब काम बनी, तब अब प्रधान जी वहीं बैठले रह गए, तो पीठ पीछे जानते हो। अरे अब पीठ पीछे कौन सी बुराई हो रही है, इसके पीछे क्यों पड़े हो? पीठ पीछे तो ऊपर वाले की भी बुराई होती है। पीठ पीछे तो मैं भी हट जाऊँ कहीं से तो मेरी भी बुराई होने लगती होगी, उसके लिए क्या? तो उहे कहित है साहब कि चला जाए तो बहुत बहुत मेहरबानी होई। आज जो आपके बदौलत हम अपने मेहरारू के साइकिलिया बैठा पाए जाए, तो जान लिया जाए साहब कि आप जैसे पुलिस की जरूरत है यूपी में। चलो अच्छा, आओ बैठ जाओ मेरे पीछे, रास्ता मालूम है तो बताते चलना। हाँ हाँ साहब, रहिया बताए, कोई शॉर्टकट का रास्ता बता दो जिससे तेल कम लगे, क्योंकि मेरे गाड़ी की टंकी तेल खाली है, थोड़ा सा बचा है। तो साहब यहाँ से हमार ससुररियो ज्यादा दूर नाहीं है, और तेलवा कम पड़त होई तो हम अगवा भरवाए दिए, आप टेंशन ना लियो। तब चलो, तब ठीक है, लेकिन जहाँ तक होई आपका शॉर्टकट ले चला, ऐसे थोड़े दाएं थोड़े बाएं से क्रॉस मार के पच्चू करिया मुड़ा जाए। ठीक ठीक। अरे मोरी मैया, अरे हे झिनकू पापा, निहाय निकरकट्ट दमाद हेरे रहो दादा तू। हो देख रे बहिनी टिकुली, पुलिस लइके आइ गा अंत मा। अरे तू टेंशन ना लियो, खाली खड़ी रहो। आवा जा, आवा जा साहब जी। ए झिनकू क अम्मा, तनी कुर्सी लाओ हो। अरे नहीं नहीं, रहने दो कुर्सी उर्सी। अरे काहे साहब जी, लाइत है। ये बहिनी टिकुलिया, जा कुर्सी ले आ, साहब बैठा। लाइत। ले, ला बहिनी। ले झिनकू पापा, दिया साहब का। देत है। साहब जी बैठा जा। क्या मैटर है घर का? साहब, टमाटर वमाटर तो नाहीं है हमरे घरे, लगाए रहन तो योगी जी का गइये चर लिही। अरे हाँ, अब के आंगना में लगाए है साहब, फरी तो दे दिया। तू चुप रहो, नाहीं जब जनते कुछ तो ना बोला करो। मैटर पूछा था, मैटर कहा था, मतलब का बात है, का मसला है? अच्छा। अम्मा रे, पुलिस साहब अंग्रेजी बोली ना जाने, तो नाहीं जानत है तो चुप रहा कर। अच्छा बहिनी, कौन कौन मेर का अंग्रेजी बोला था, सुधारे हो तो ना, उनके टमाटर वमाटर कहत रही। साहब जी, मैटर यह है कि का बोला, ये जो हमरे दामाद जी हैं, इन्हें इतना नीको ना जानो। ये झउआ भर हमार बुराई करे हुइहैं तुमसे, मने आपसे। मने बतावा जा साहब जी, हमार कौन गलती है? बीते 6 महीना से हमरी बिटिया के खोज खबर नाहीं लिया है, और जब इन्हें अपने खेत धान बैठवावे भए, तो हमरी बिटिया का आना है, कहा था भेजो चला धान बैठवावे। हमसे तो तुम ये सब नहीं बताए थे। बताइत बताइत साहब, आपके लगा समैया बहुत कम रहा ना, तो हम सोचेन अब चली वहीं वहीं मुँहे कही। आपका पहले लइके आवे मकसद रहा हमार। अच्छा, तो मतलब तुम अपने काम के लिए, अपना उल्लू सीधा करने के लिए अपनी पत्नी को लेने आए हो, हाँ? बीते 6 महीने से उसका खोज खबर नहीं लिया, उसके माँ बाप का तो यही कहना है। माँ का नहीं कहना है, बाप का कहना है साहब, अभी तो हम बोलबे नहीं किया। हाँ, तो तुम बोलो भी ना। साहब, उनसे पूछताछ कम किया जाए, हियाँ सुना जाए तो बताई। अरे, मैं तो दोनों तरफ से पूछताछ करूंगा। हाँ साहब, वो तो झउआ भर बताए हुइहैं ना, हमरो सुनो। हाँ हाँ, बोलो। बिटिया का शादी भए कै साल हुआ? साहब, 1 साल भए, वो तो बतैले हुइहैं, कुल बताओ बड़ा आगे हाँ। अरे, तो उनके बात पर हमको विश्वास कहाँ रह गया, जब वो खुलकर हमको ये नहीं बताए कि मैं धान बिठवाने के लिए अपनी पत्नी को ले जा रहा हूँ। वो ये सब कहे ही नहीं। वो तो खाली तुम्हारा दोष लगा रहे हैं कि तुम धान बिठवाने के लिए यहाँ रोक लिए हो। अरे साहब, तो ये बतावा जाए कि आज 6 महीने से बिटिया हमार जब ब्याहवा रही, एकरे पथरी पड़ा रहा साहब। हमरे नहीं मर्दू पथरी के इलाज करवाए ना, ऑपरेशन बोला भा है। तब जब ऑपरेशन बोला भा है, तो साहब बड़ी मोटी रकम ऐठिन डांगडर। ओकरे बाद हम यहाँ साहब, बिटिया के हमरे गुलूकोसवो चढ़ा। साहब, वो तो और धूप काल के कितना रुपया लाग, ये दमाद होए ना, कोनो मतलब नाहीं रहा। ऑपरेशन भा, वहाँ जात के देखहू नाहीं आए। अबे तेरा कलेजा कैसे माना रे? साहब, अब आए तो है ही आने, बिना मोहिए नाहीं। साहब, इतना इतना रुपया लाग बैठा बिटिया के, और तौन आवे के बाद ऐसन दमाद है। अरे साहब, सुनो सुनो, होसाई गन, होसाई गन, और तो कुल बतिये छोड़ो। ये आइन है ना साहब, वह साइकिल लइके। और वह पर हमार बिटिया कहती, "अम्मा जो जात तुम्हार करिया पिराए लागी रे।" अत्ता तत्ता चुतरे में तो ओकरे फफुआला निकरि आई। ये तना ना आई साहब, टुटही बतासो ना आई लाए ये दमाद हुआ। अरे तुम पाव पूजी हो, तुम क्या करोगी बिटिया का टुटही बतासा खाकर? बिटिया के यहाँ का खाने के लिए तरस रही हो। साहब, जब हमें साइकिलिए दे रहे हैं तो हम साइकिलिए से तो वही पे दे होता तो मोटरसाइकिल से आए होइत। हेलीकॉप्टर दे देते तब तुम उड़ते आते। बिटिया, तुम्हारा जाने का मन है इसके साथ? साहब, हमार माई दादा जब भेज दिहे तब चली जाब, नाई भेजिहे तो हम नाई जाब। तो तुम्हारा कुल मिला जुला के कहने का क्या मतलब है? दामाद तुम्हारे खाली हाथ लौट जाएं? साहब, अब हम नाई यही कहब न खाली हाथ लौटे। हाँ, तो भेज रहे हो? नहीं साहब, हम भेज ओज नहीं रहे हैं। हम तो यह सोची था ना साहब कि 4-5 रोज और लागी, 13 बिघावा बैठ गया है, 1 बिघावा और रह गया है, वो बिटिया हमार बैठवाई ले, ओकरे बाद यहाँ 5-6 दिन बाद लइहा। गजब जमाना है। अब साहब देखा जाए, इतना खर्चा बर्चा बिटिया के ऊपर कर डारे है। और साहब रही बात, देखो बिटिया के राख नाई पा है, नैहरे कब तक रही? पठवे तो हम पठाइन दिया, बाकी तो जैसे कुल रुके कह दिया जाए और रुक जा। सुनो, जैसे और रुके थे वैसे और रुक जाओ 4-6 रोज। साहब, यही मारे हम प्रधान का किनराय का वाप का लइका आ रहे हम। साहब, हमार बिलात है, ये तो अपन 13 बीघा बैठा लिया, हमार पूरा अभी वैसे परती परा है। इतना पीछा होई है कि जब कमाई नाई गाँव भरे काटी, तो हमार वहीं फरी फुलाई तब तक। यन्हे हम कौने ओर से आपन ससुर मान ली? ससुर ऐसे होत है? तनको मजबूरी नाय समझत है कि दमदा बिना खाए मर जाई। अरे मने हम ही तोर मजबूरिया समझी? हाँ। बिटिया हमार यहीं परी रही 6 महीना से, साहब ये खोज खबर नाहीं लेत रहे। अब चली हम इनके खोज खबर लिए कि ये खाए बिना मरत हैं कि अनजर नाहीं पैदा होई। साहब बैठे बैठे यहीं कौनो ऐसन कानून बनाए दो ना कि ये 6 दिन बाद आवे। हमार ये बनाए कानून बनौता, जवन कानून बनी गया पर काम करत हूँ। तब कैसन पुलिस? चुप रहता। साहब हो, आप कह दिया जा, चला जाए बस। ऐसन कहत ही ना साहब कि जान परत है जैसे कि हम कौनो बहेतु हेतु है इनके बिटियो का आने चला है, इनका दमाद हम होबे नहीं करी। अरे कहो, हम तुम्हें कैसे कौने ओर से दमाद जानी? साहब, यही हमरे गाँव में हमरे बिटिया, जौने साल हमरे बिटिया के बियाह भा है, वही सलिए चार चार बिटियन का और भय रहा। और तवन वह बिटियवन का मर्दवा आवत है, जात है, कहू चक्कर टहरावत है, घुमावत है, खवावत है, पियावत है, और ये ना कौनो मतलब नहीं। बस हम खाली ये चिन्ह हम लाग है कि हम दमाद जानो, दमाद जानो। कुल मिला जुला के गलती तुम्हारे अंदर भी है। तुम्हारी पत्नी का ऑपरेशन हुआ तो तुमको आना चाहिए था, तुम्हारा साला पता नहीं क्या नाम है, झिनकुआ बीमार हुआ था तो तुमको आना चाहिए था। बस साहब, वो धान बैठवा नाते आने आया है, हमें तो लागत ओकरे बाद लाग के जइहैं। ऐसा कुछ होगा तो कानून किस लिए बना है? ये कानून से ऊपर है क्या? क्यों जी, धान बैठवाने के बाद छोड़ जाओगे? साहब, अब जब जिद्दी आई हैं अपने माए दादा से मिलब तब तो लौही क परी। ऐसा है कि आप कह रहे हो कि 5-6 दिन और बिटिया धान बिठा ले, तो बिठाने के बाद अगर ये आ रहे हैं तो सहूलियत से प्यार से भेज दीजिएगा, हमको दोबारा यहाँ ना आना पड़े। अरे साहब, भेज देब नाहीं, अपने छोड़ आइब, ओकर कौन बात है? देखो कितने अच्छे ससुर जी हैं तुम्हारे। साहब, तब जब फिर ना छोड़िहैं तब? अरे क्यों नहीं छोड़ेंगे, अपने आप से पाथ रहे हो बात। वैसे भी हम तुम्हारे मैटर में आते ही ना यहाँ, लेकिन नहीं, हमारे हल्के में पड़ रहे थे तो अपना जिला था तो हम चले आए, वरना अन्य जिले से, दूसरे जिले से तुम आए हो, तुम्हारी हम कोई सुनवाई नहीं कर सकते हैं, तुम्हारे जिले की पुलिस तुम्हारी सुनवाई कर सकते हैं। हाँ साहब, आप ऐसा रहा कि चला आए इनके कहे पर। अरे जब हम सुने कि लड़की हमारे ही जिले की है, मैटर यहाँ का ही है, तो हमारा आना फर्ज था। बकिया ये कहते तो हम थोड़ी ना सुनते कुछ। ये जो कहेंगे इनके जिले की पुलिस सुनेंगे और इनका करेंगे। तो साहब, अब जान लिया जब पक्का है, बिटिया भेजब नाहीं हम 6 दिन। हाँ, हाँ, ठीक है, 6 दिन मत भेजना, समझ रहे हो? 6 दिन नहीं भेजेंगी, उसके बाद आ जाना। ठीक है साहब, लेकिन कह दिया जाए भेज दीहैं तब। हाँ, हाँ, भेजेंगे क्यों नहीं? वाह लियो, खड़े खड़े घामे हमरे साइकिलिया खवइये निकरि गया, अब हम कैसे जाब अपने घरे? अरे रुका रहो दामाद जी, लइ आई था, पंप हवा भर दी था। रहे दो, हम किर्राए ले जाब, रोडे भराई लेब। अरे मने देखा था झिनकुआ बप्पा, ऐसन दमाद हो, घुमड़ के हमरे बिटियो करिया ना एको दाईं ताकिस। हाँ।